बस गोड़ धइले हनुमान जी बहुत है। तो अगरबत्ती बत्ती है, जला देना। चला, सब जलाए, गोड़ धइले बहुत है। हाँ, हाँ, जला अगरबत्ती दुइ। बाबा, छू जिन ना, मतलब दूरी धइले। लेकिन तोको धरे के चाहिए ना? हाँ? तोको छुए के चाहिए? नहीं। नहीं ना चाहिए? नहीं। अच्छा। सही। आवा बाहर। मानवी पूजा, गोड़वा तो धइले। आवा जल्दी, गोड़ धइले। आओ। गोड़ धइले, ईस धइले। हाँ, ई धइले। हाँ, दूरी धइले। चला निकरा। हाथ काहे चोराए? अरे, हाथे से तो गोड़ धरा जात है। हाँ। का करी क्या? आवा चली देखी छोटे हरे कहाँ है। कहाँ गए रहे? पूजा करे। पूजा करे गए रहे कि दूजा करे गए रहे? दूजा करे तो दिमाग खराब है का? तो हमका तो लागत है कि दूजा करे गए रहे। पूजा करे गए रहे, हमरे लगे साबूत है। कौन साबूत है? माँ बहन साथे गए रही। कहाँ बाटी तोरे बहन? कंचन। का? कहाँ गए? का दिमाग खराब है का? दिमाग खराब है भैया। और का? देखत तो है कि या देखत है, लिपस्टिक लिपोरा लगा लगा आई है। का दिमाग खराब है? दिमाग नहीं खराब है, अरे, सही है। हम तो पूजा करे ना। हाँ, हम साथ में ही। सही कहती है। और तो का झूठ कहत है का? पूजे करे गए रहे कि दूजे करके आए? ना, पूजा नहीं के है, खाली पूजा के है। हाँ। हाँ। तो का मांगू भगवान से? मांगे एक ठी घर वाला, एक ठी बाहर वाला। क्या देख लिया, देख ले। हाँ, तो ऐसे में कहते हैं तो का करी? चला, हम अम्मा से बताई थे। हमका घर में तो है, एक ठी बाहर वाला मांग लेते हैं। हाँ, अम्मा चलते ही बताई थे। हाँ, चला ना। हाँ, चला। चला, हमरे आगे गवाह हैं।